आशीषिया ए बाला। अरे हाल का कहीं पियवा के बिना चलुए इंजन चापाता, आ नहवा नहवा ड्राइवर है, हरनवा धई धई कहत। गुरु जी नहीं देखाता, हम भैंस चरावता, चलते हुए लौंडा सारे से पूछब। हाँ भोले भाई, राम राम। राम राम। का आए हो, भैंस वैंस रखे हो का? हाँ, भैंसिया आए चरावत है। कहाँ जाता है तू? अरे यार, हम जानता है यार, आज कई दिन से यार पार्टी नहीं होती है, हम गुरु जी का हेरत ही। कब देखे हो हरिया? काहे का? अरे यार, कहा तो ही पार्टी नहीं होती है वो वाली। अच्छा। हाँ। तो गुरु जी तो वहाँ वहीं लीन है जंगलवा में। कहमा लीन है? अब पता नहीं कहमा लीन है, वही जरिया के लगा बैठ के वो लीन है, बढ़िया अंतर्ध्यान होइगा, हाँ जान लियो। अच्छा लागत है वो सुमान है का भोलेनाथ वाला? और का? वही अलती पलती लगा के बैठा है। गपर खात ही अंडा। तो करीब आज ऐसा ही लीन है मतलब है? हाँ, 10-15 दिन से वो लीन है। मतलब उनका वह नहा दिया है कि मुर्गवा बनायो लेकिन ओमा लहसुन प्याज ना डाले। और का? अब्बे देखो इनका ध्यान हम कैसे भरम। सुनो, सुनो, जुगड़वा लागे फिर हमहू बतायो, नहीं अकेले चला जाओ। अच्छा, तू सोमवार नहीं रहते हो, हैं? नहीं, हम सोमवार उमवार नहीं रहे। हाँ, सही जान, बड़ा भगत है। हाँ। कहाँ है तो सारे पहले बताओ। अरे, वही बढ़िया ना, वहीं बैठा हुआ, बताओ, पे जाओ जंगलों में जाओ। ठीक है, होए पार्टी तू बुलाओ। हाँ, बुलाओ, लेकिन जरूर। यह बैठा है भाई, एकदम लीन है एकदम। ओम नमः शिवाय। ए भाई, बड़ा भगतिया भगवती है। ओम नमः शिवाय। ओम। भैया। का बा, हूँ तो हूँ। एकदम मेघनाथ है खान लीन भा। सावन चलता है ससुर, सावन। तो पूरे सावन में अच्छा, बाबा के दिन तो हमहू जानते हैं। अरे बाबा का तपस्या करते हैं, फिर उतार लिए का है उनका। अच्छा। ये सावन में कसम खाए भैया। तो हे गुरुजी, बहुत दिन हो गया गुरुजी, पार्टी नहीं भाई बड़ी वाली। अरे का भा? अरे क्यों तो सुन ले ना, अब ढेर खुल जाए चुतिया। तो सब ही जानत नहीं। केहू ना जाता है, ऐसे फिर सबही चाहे जैसे पूछबो, पूछे जो आगे लौंडे मिले हुए हैं। हाँ, हाँ। वही। Oh my God। हाँ, हाँ, पहाड़ी के लौंडवा मिला रहा। हाँ, तो वो सब बताई नहीं। बताइन कि एकदम अंतर्ध्यान है लीन। और सावन शुरू से एकदम मस्त है भैया हो। तो सब चीज छोड़ दे आओ सही। एकदम बंद बा, सब बंद। मतलब पूरा साल भर चापम चाप, ऐसे ती भगत भा हो। अरे शांति रहा भाई, हाथ जोड़ते हैं। पार्टिया बिना जीव मानत नहीं, बहुत दिन होइगा। अहे, सगरू खर्चा हमारी तरफ से, चखना कहे। पक्का? हाँ, बड़ी पार्टी। अरे वाह। हाँ। 100%? 110%। एक काम करो। हाँ। तो संझा के मिलो। ठीक है। तो फिर हम चलते ही एकदम आए जरूर। तो लेकिन कौन बताओ ना भाई। हमारी दोस्ती में शक है। हाँ, संझा के मिलो फिर, हैं? हाँ, ठीक है। डन। हाँ, वो बड़की रहे इंग्लिश, हाँ। ठीक, ठीक। हाँ। ठीक बा, जाओ। हाँ। ओ।